अरे मर गया। के मर गे रे? अरे मोरे बाबू, तू काहे के छोड़ि के गया मोरे बाबू? अरे का भ रे, कैसे भा बाबू का? बाबू के दूध दिया है, बाबू मर गए। जल्दी जल्दी हवन कुंड बनाई दी भाई। जहिये थरवा आवे, तुरंत पूजा सुन के हवन ववन कइ ले। जहिये लड़ाई भिड़ाई है, तेल ओल कम खाई, आ बेरे ज्यादा दे। अरे सारे हे। का बाबू? का करते ही? अरे हवन कुंड बनावत ही, हमन हवन होए। अरे ससुर, जवन करइ का पहिले ओका करते हैं। अरे वही करत है, जब थरवा आए, पूजवा होए, हवन ये कहाँ होए? ससुर की नाती, भाई देखत रहा, पुलिस आए रे मादी ना, भूल गए का? हाँ, काल आए रही पुलिस। 3 दिन के मोहलत दिन बाट आई। तब? जाओ कल लेके आवा। के का? जौने के भगाई लेके आ रहा है। हम ना कहो, हम ना जब लिया हो, अब हैं, थरवा रो हमार कैसे मिले? 3 दिन के मोहलत दिन बाटे, थरवा तोहार मिले, ओका लिया के आओ, ना चलो जेल में फिर ससुर। थरवा मिले ना? हाँ, थरवा मिले, तू जाओ ओका लेके आओ बस। थरवा मिले ना? हाँ यार, थरवा तो मिलबे करे। अंगूठिया, अंगूठिया? सब कुछ मिले। सब कुछ मिले ना? हाँ। ओका जा लिए के? जा। ठीक है, जाते। ए बाबू। हाँ? पैदल जाई? गाड़ी ले लिया। केकर गाड़ी ले ले? गोधना के। गोधना के, वह दिने ओका मारे लागा तब ना जाना, हाँ? यारी दोस्ती में चलत होता ना। यारी दोस्ती में चलत होता ना। ना दे तब? ना दे, हमको बताए तू, जा। हाँ, ना दे, अब तोहका बतावा ही हम। हाँ, जा। जा, दे दे यार उ। कुछ खर्चा बर्चा देबा? खर्चा बर्चा हम तोर मोबाइल में भेज दे, जा। जा तो भेज दे। हाँ, जा। मिठाई उठाई ले जा भाई। एक बिस्कुट ले जा, बस बिस्कुट। चलो ठीक है। हाँ, जा। जाते तो। हाँ, जा यार। खुश रह, जा। एक आध तबले तू लीप उप दे। एक का बनल कुछ होए, ठीक है कि नहीं? चुपचाप जाके लेके आओ बस तू। चला ठीक है। सारे नइखे पहिने से हवन तैयारी करत बाटेन। जवन करे के ओका नाई करे के। चलन हवन कराइए भाई। वह दिन झगड़ा कैलिन रहन, पता न गाड़िए देख न दे, हाथ गोड़ जोड़ब, वैसे दे देख चाही तो का। हे भैया, गोधन, गोधन, गोधन। का भैया? भैया, बहुत जरूरी काम रहा भैया। का भाई? बहुत जरूरी काम रहा। पैदल कहाँ जाते हैं तुम? तो तोहरे लगा आवत रही। हमें लगे का करिए, अब आवत है। अरे यार, वह दिन जौन कुछ भव करे खातिर क्षमा चाहत ही, कहबा तोहरे गोड़वा गिर जाए। गोड़े ओड़े कुछ जिन गिरे। हाथ जोड़त ही भैया। कुछ जिन करे, हाथ होत जिन जोड़ा भैया। यही गड़िया चाहत रही, जात रहे ससुरारी। गाड़ी नहीं मिले। बिल्कुल ना मिले। अरे ना मिले। जाए जा लिया यार मोर भाई, बहुत जरूरी है। ई जौन मेहररुआ बियाह ना कर रहे हैं हम, हाँ। भाग ले जा रहे हैं। हाँ। वही कहने जाते ही राजू, मेरे घर पुलिस उलिस आई रही है। पुलिसवा कहा है कि 3 दिन के अंदर अंदर अगर ना लिया जाऊबा, तो का से जेल भेज देबे। भैया, उ जाते लिया जाओ, मोर भाई गाड़ी दे दे। ये बताओ, जौन थरवरो पावत रहे, का भाई? उ सब कैंसिल होएगी ने, उ सब हट गई, पुलिस आए, बिगड़े से, मारे सोरे से, कहा, अगर 3 दिन के अंदर अंदर ना लिया जाऊबा ओकर लड़की के, तब बहुत मार मारब, जेल में डाल देबे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। भैया। ऐसे बाप पूत के जेल उठा ले जाए ने, टेंशन ना है हमका। उठा ले जाते ना, जाए दे। जा घरे। फंस गए बाटी भाई, तो देखा। फंस गए हो, चाहे जौन हो गए हो, गाड़ी देब ना सीधे बात। तू देखा, तू हमार दोस्त है, हम तोहार दोस्त है, देखा। दोस्त, दोस्त, बात जगह सही भी है, जौन वही दिन दे, हाँ। मारे और है, उ ना देखे हैं। ओ भैया, पैसे के चक्कर में होई, गलती होई। आखिर अब हमहू पैसो नाहीं पावत है। पैसो अब हमहू नाहीं पावत है, तूहू नाहीं पावत है। अब जैसे जैसे दोस्ती रही, वैसे रहाई दे, घड़ी दे दे मोर भैया, जाब ससुरारी राजू। तोरे गोड़े गिर दे। तोरे बाप आए होते ना, गाड़ी छुए नहीं देत। ई कहा है, उनके लगे खड़ा, तोरे लगे खड़ा होइए, उनकरे लगे ना खड़ा ना होई। भैया, गलती होई। अपने बाबू की तरफ से हम हाथ जोड़ते हैं राजू, अपने तरफ से हाथ जोड़ते हैं, तोका हमरे बाबू मार देना, लेकिन हम एक हाथ ना मारे रहे। अरे देखे, क्या है, कौन 1-2 लाख रुपये मार भगाई दे हैं। वो गलती होई। ना ओका देखे हैं। हम ना जानते रहे भैया, गलती होई। ना जानते रहे। चबिये दे, तेल डराए देब राजू, तेल डराए देब 100 रुपये। तेल वाला बात ना भी है, इज्जत वाला बात है। अब कब हम झगड़ा करब तोसे, कब हम मारपीट करब? चला ठीक है, एक दाएं और भरोसा कर लेते हैं। ठीक, ठीक। दोस्ती में धोखा दे देते हैं। अब की धोखा दे जिन। नहीं, नहीं, तब लग जाई। लग जा। तेलवा बा? तेल भरी है। चला ठीक है भाई, बहुत बहुत धन्यवाद। चला ठीक है, जात रे बजारे। जा, जा, तू पैदल चला जा भाई, संझा गाड़ी तोहार देब, हाँ? ठीक है। बाबू पलागी, बाबू। पलागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और भले हैं? भले ही, आने आए रहे। अच्छा, आने आ रहे हैं। आने आए रहे, बाबू भेजन है। अच्छा, बाबू भेजन है। हाँ। माई, हे माई, माई। मिठाई के पैसा ना दे रहे तब मिठाई उठाई ना ले आए। अरे कौनो बात ना दामाद जी। हे माई, बैठा पहले मुरावा। आई है, लिया जाए बिट्टी के। लिया जाए, लेकिन एक दान लिया जाए, मारन गरियान, मारा गरिया जी न की। नाही, नाही, ऐसन कौनो बात नाही। आपकी नहीं, हम बहुत खराब मनई ही। अरे नाही, उ बात नाही है। हाँ। आपकी सही से रखब, सही से। हाँ, सही से रखै कोई, लिया जा, और नाही तो हम विदा ना करब। नाही, सही से रखब, विदा करवाए, सही से रखब। चला ठीक है। हाँ। अम्मा, हाँ। जा लिया कहो बिट्टी के। रत्ते देहिया छिट्टा ना पड़े। नाही, कुछ ना, कुछ ना, एकदम सही से रही। हाँ। एकदम सही से। सही से, हमार नाती सही से रहबै करे, जब तू सबे सही से रह देबे तब। हाँ, एकदम सही से, ना हमसे खाए पिए में कौनो कमी करब, ना पहिरे ओढ़े में कौनो कमी करबै, कौनो चीज में कौनो कमी नहीं। बस, उहे तो चाही ओतना, हाँ, और का चाही? बस, बस, अब कौनो खराबी हो, हमका बताया, हाँ। अपने नतनी में। ठीक, ठीक, ठीक। हाँ। ठीक, ठीक। उनका जा लिया का? खुदे सुधार ले। हाँ, ठीक बा, ठीक बा। अब विदा कइ दे, लिया जाब। हाँ, लिया जा। हाँ। लेकिन सही सलामत से खूब रहन चाहिए। हाँ, हाँ, एकदम सही सलामत रही। हाँ, हाँ। जा लिया का बा? अब की सही से रखब, रच्चो दिक्कत ना होए। यही तो तब क्यों कह रहा कि रच्चो कोनो दिक्कत ना होए? कैसे दिक्कत होई गई? अरे, उ गलती से दिक्कत होई गई, अब की एकदम सही से रही, कोनो दिक्कत ना होए। हाँ, सही से रखा, तब लिया जा, नहीं तो हमरे अम्मा के देखत है ना। नहीं, नहीं, एकदम सही से रखब, विदा कराओ, बस बुलाओ, बुलाओ, देर होत बा। अम्मा, हे अम्मा। आइन, अब देर जिन कर, अब लिया जा तुरंत ही। जवन भेंट अकवार करे के कइ दे जा। अरे मोरे दादी। ए अम्मा। ए। छोड़ा, अब जाए दे तू। जा बिटिया, जा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठा, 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 बैठा। एक बात सुन ला दामाद जी। हाँ। बिटिया के ऊपर रच्चो आँच ना हो पावे। नहीं, रच्चो में एकदम सही से रखो, आपकी एकदम सही से। हाँ, तो जा। हाँ, ठीक है, नमस्ते। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। चली? चला, चला। टेंशन जिन ला, अब रोवा गावा जिन, अब बराबर जाए के हाल खबर लेत रहा भाई। अगर कौनो दिक्कत होई बिटिया के, तो फिर इनका साइक चोला पहिनवाए देब, इनके साइक हाथे में, और का? और ले जाए के थाना के अंदर डरवाई के ऊ कुटवान कुटवाउब ना, कि इनका साइक जिंदगी में नानी माई याद आ जाए, गलत काम करे के बारे में सोचे ही नहीं है। बैठे, बैठ कर आराम करें, हम चली कोरोबार ले के। बाबू, ए बाबू। रुक जा पतो, रुक जी ना भाई। एक पकड़। हाँ। का करता बाबू? रुक सारे। अंदर से। हाँ। पतो, उतरा है, उतरा। चला घरे पतो, चला। खुश रहा, खुश रहा। पतो, जौन कुछ होवा, गलती कसूर माफ करा। अब चुपचाप रहा घरे में। बेटवा, एक काम करा। हाँ? पतो ले जा घरे में। तुरंत। लिया क्या? हे सुपवा ले जा। हाँ। जा। बस, बस, बस। अब कौनो टेंशन नाई है। अब ई घरे में आइ गे बाटे। अब सही है, अब जवन हमका करइ के है, हम करबइ करबइ। बस खाली एका पता न होइ पावे बस। ए बेटवा, ए गड़िए पहुँचा दे गोधना के। पहुँचाई दे? हाँ, पहुँचा दे गड़िए। थरवा उरवा आए कि नहीं? कुल आए, कुल आए, शांत रहा तो कुल आए। थरवा हुआ है, अंगूठी अंगूठी कुल मिले। ठीक बा। ठीक है। कहाँ गया हो? भूख ऊख नाहीं लाग बा का? बाबू, ए बाबू, ए दुनो जने बाप पूत का जनी कहाँ निकल गए? इनका सबके जनात नाहीं है, खाना वाना खाए जाए कि नाहीं? अब केहू घरे हइयो ना, अब केका भेजी इनका सबके हेरई? एक काम करी, वहीं चली जाई। ए ते सब का जनी कहाँ चला गए, हम इनका कहाँ हेरी? ए भाई, ये सुना। का भाई? हमरे उनका देखा, हाँ? हम तोका चीन्हत नाहीं, के हऊ? उ जग्गू के जाना था? हाँ, जानी थी, बड़का बाबू है हमरे। हाँ, उनकर पतोह वही। अच्छा, उनकर पतोह हो? हाँ। लेकिन जब तू यहीं बाटू, वहीं के है? कहाँ के बा? अरे, मंदिलिये में जहाँ बियाहवा करते हैं। बियाह करते हैं? हाँ। उनसे तो हमार बियाह कहिए होइ गया। अरे, उन्हीं बिटिया हू जे 15 लाख रुपये और थार देते हैं। नहीं, हमार बियाह उनसे कहिए भा रहन, हम वही। तोहार बियाह कहिए होइ गया रहा? हाँ। तब वो बियाह करे गए, जेकरे के 15 लाख रुपये मिलत रहा और थार मिलत रहा, उन्हीं बिटिया से। भौजी, अब तू गऊ काम से। ऐसे कैसे काम से गए भैया? उनका सबके आवे दा, हियाँ हेठे न देब। हमरे सीधा एक बहुत फायदा उठाए लेहन। चला ठीक है भौजी, तब जाते हैं हम। जा। बाबू। हाँ बेटवा। 15 लाख रुपये तोरे खाता में आइबे। और अबे देख कितना और बाकी बा ना। हाँ। भियान जाए के थार बुक कइ दिया है, जाइए परब थार आ जाए, जगह जान ला। थार टेंशन जिन ला, थार आ तोहर बस, जौन काम चाहत रहे होई बाटे नहीं आई। थार आ जाए के चाही बस। हाँ, आए। हाँ, ठीक। जा घरे में जाए। हाँ, ठीक है, जाते हैं। कहाँ? ए, पीछे हट। किस पीछे हटी? कहाँ जात है ने? हमरे घर में केहू के नाहीं जाए का है, जैसे आ रहे वैसे चली जाए। के तोर घर रे? हमार घर है। तै बनवा रहे, तोर बाप बनवा रहा। हमार बाप नाहीं बनवा रहन, हमार हियाँ बियाह हुआ, हमार घर न होई। ओ हो हो, बियाह हो त के बियाह रहा तोका? ए आ रहन और के? के आ रहन? हाँ, तो बियाह रहन, जैसे कहा बेटे वैसे रहा चुपचाप से, हमरे हिसाब से, ठीक है कि नहीं? कैसे रही, कैसे? चुपचाप से, अब पूरा घरे काम, खाना पीने तू बनौबू और हमार पतोह हुई आए। हट जाओ, ठीक है कि नहीं? पर छोड़ बेटवा के। नहीं जाए कहीं ना घरे में। हे मुहर चली जाओ, ठीक है कि नहीं? जा बेटवा लिया के। आ, इन हियरो बात नहीं है। जाए कई दिन जही। केस कई दिन, जब तक बाड़ी तब तक जही, तब तक रही, ठीक है कि नहीं? दिखाए। दिखाए ना, तू आई मालकिन बनी हो ना आई के। हाँ, मालकिन नहीं। अहू मालकिन? हाँ, इनका सब के अब कहाँ मुर्गे जाता हूँ? तो या घरे में कौनो हक ना आई है, बस खाली उतना ही हक है। त यहाँ घरे के नौकरानी है, अब त यहाँ घरे के नौकरानी बन के रहबी। हमार पतोह ऊ है, जौने के हम बिये के लेके आए बाटे हमार बेटवा, ठीक है? और हम जात बाटे थार निकरवाउब, जवन हम चाहत रहे तवन होई के बाटे। अब रस्सी जल गई और ओकर ऐठनो चला गवा। हे भगवान, ये सब हमरे साथे बहुत बड़ा धोखा करे आ गयन। हमरे कुछ समझ में आवत नाय बाटे। हमरे घरे में हमार सौतिन आइ गई बे। हमरे बुढ़ऊ कहतन अब हम ई घरे के नौकर रही। हम तो सोचे सब कुछ ठीक होइ गया, लेकिन ये कुछ ना ठीक है। हे भगवान, हमरे कुछ समझ में आवत नाय बा। तू हमार साथ दिया प्रभु। कहो, एक बात बतावा। का भा? उ मेहरारू के रही जवन तोहरे बाबू से खूब तेज लड़त रही है? अरे, उ मेहरारू, के कर? मतलब कि उ दूसरे मेहरारू हुआ। तो काहे तोहरे घर आ रही हो? उ बात ऐसा है। कैसन बात है? कि उ है पागल। पागल? उ पागल है। देखा, पहिले पागल नहीं रही है। हाँ। पहिले बहुत शरीफ लड़की रही, बहुत सही लड़की रही है, बहुत संस्कारी लड़की रही है। ऐ साथे पढ़े जात रही हमरे। अच्छा। आ सुना, बात एस भा पगलान उएस। कैसे? कि एक दिन सोवत रही है। हाँ। आ सपने में ओकर भो बिया। हाँ। और ओकरे बाद दू चार छह दिन सब कुछ सही चला। अच्छा। फिर अचानक से ओकर मनसेधुआ जौन रहा, हाँ। अंत बियाह कइ लेहस। सपनवा में? हाँ, सपनवा में अंत बियाह कइ लेहस। भाई, थोड़ा दहेज के चक्कर में, हाँ। ओकर थार उर मिले लाग, 15 लाख रुपये भी मिले लाग है। हाँ। इहे उ सपन देख लेहस। हाँ। और ओकर जब सबत आई घरे में, हाँ। उ सदमा बर्दाश्त ना के पाएस, सपने में सुगई पगलाई। हाँ। जब उठी है, पगलान रही है। अच्छा। हाँ, ओकरे बाद से गाँव में चाहे जेकर बियाह हो, चाहे जेकर मेहरारू आवत है, घरे पहुँच जात है, का नाहीं, ये हमार मनसेधू हैं, हम इनके घर में जाए नहीं देबई, इनका हम जाए नहीं देबई। इहे तो यूं करत रही है। हाँ। एकर इहे हमेशा का पागल ओकरे बाती के दिल दिमाग पे जिन लो, ठीक बा? अच्छा। हाँ, अपने काम पे ध्यान दे बस। ठीक है। हाँ, ठीक बा। ठीक। जब ये पागल हइन है, तो काहे के हमरे घर रहत हइन है? पूरे गाँव टहरे के चाहिए इनका। कुछ तो गड़बड़ बा, जवन ए बात हमसे छुपावत हइन है। रुका, पहले इनसे चली पूछी थे। अच्छा दीदी, एक बात पूछत ही, खिसियाऊ जिन, एकदम सही सही बताऊ। तू हमरे लगे का करे आए बाटू? तू तो हमार सौतीन हऊ, जा यहाँ से भाग जा। अच्छा, ई बतावा, तू सही सही पागल हऊ? के कहेस हम पागल हई? ओही कहन कि हमरे घरे में एक पागल रहत है, जवन कमो उमो खूब करत है। अच्छा, हम पागल होइत त हम काम करीत? अच्छा दीदी, एक बात बतावा, हमका ई कुल समझ में ना आवे, एकदम हमका साफ साफ बतावा, आखिर बात का हुआ है? साफ साफ बताई दो का? हाँ। ए रहन हमसे बतलात और ओकरे बाद ये हमसे गए रहन मिले, हमरे घरे वाले ना जान गए हैं। तब ये कहेन कि हम इनसे बियाह करब, हमरे घरे वाले इनसे बियाह कर देन हमार। फिर हम हियाँ आए तो ये सब हमका मार के भगाए देहन। तब हमार बाबू आएन, हमरे बबुओ के मारेन ओरेन ह खूब। फिर पता नाहीं कैसे कैसे का भवा हा। तबे फिर हमका लियाई आवत गेन, अब तोसे बियाह कइ लेहन, फिर हमका नौकरानी बनाए देहन। अच्छा दीदी, एस बात है, एकर मतलब एस हएन दहेजे के लोभी। पहिले तोसे बियाह केहेन है, फिर हमरे बाबू ज्यादा दहेज देहेन, तब हमसे बियाह कइ लेहेन। भियान के केहू और ज्यादा दहेज दे, त उनसे बियाह कइ लेही। दीदी, तू टेंशन एक पैसा के जिन ला, तोहार साथ हम भरपूर देबई, इनका सहे के निकुरक चना चबवाए देबई। एकर मतलब जवन वो सपनों वाली बतिये बतावत रहेन हमसे, वो बतिये हकीकत है, खाली सपना के बात बताए के हमका पहाड़ा पढ़ावत रहेन है। दीदी, तू चला घरे में पहिले ता। आवा। बाबू। हाँ बेटवा। पैसा तो धरे धरे चुकाई देबो, हम जानते थरवा तू बुक करे काहे ना जाता है? बेटवा, पैसा चुकवत नाहीं बाटी, जौन पैसा मिले नाहीं रहा है, हाँ। ओका हम कर बाटे फिक्स। थार ना आए तब? थार बाद में, एक साल बाद आई जाए ना, एक साल डबल हो जाए पैसवा। डबल हो जाए? और का, 15 दूनो 30 हो जाए। ठीक है, 2 साल और रोक दा, 30 दूनी 60 हो जाए, तब फॉर्च्यूनर आए। वही तो, तगड़वार गाड़ी लिया। फॉर्च्यूनर आए। पैसा कौड़ी बचा तभी बचत है। हाँ, फॉर्च्यूनर। हाँ। कहो, एक बात बतावा, इतना बड़ा धोखा काहे किया हमारे साथे? धोखा? कैसन धोखा रे? यह धोखा कि घरे में एक मेहरारू रखे है, दहेज ले के चक्कर में एक मेहरारू नई नई अउर ले जा लिया है। तू सब जितना गलत काम करे आ गया ना, ये कुल बात अपने बाप बतउबइ हम। अरे वो पागल है, वो पागल है, ओसे बियाह नाहीं भवा बाटे बाबू, समझावा एका। पागल ना हो या, ओसे हम बात के इतना बढ़िया बात करत रही है। पागल तू दुनिया ने बाप पूते है, जवन दहेजे के चक्कर में पाँच पाँच 10 10 बियाह करत है। एका कुल बात हम अपने बाप से बताउब, बात सुन ले हमार। एका निपुरवा का नीचे लटकाए बाटे आ। बाबू, हमरे बहुत डर लागत है, पक्का ये मार खावा करे अपने बाबू से बताई देता। के? ये जौन कही भाई की। जब वो अपने बाप तक पहुँच पाए तब बताए। हाँ? बेटवा, हाँ? जब तक बाप जियत है ने, हाँ। अबे तू कौनो टेंशन जिन ला, बस तू खाली बाप के दिमाग देखा अपने। बताओ, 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 बैठा तू पहले। कुछ बतावा, कुछ बतावा, ना दोनों मिली एक हो जी, ना हमार तोहार खैर ना जाए। ओनहु पता चल गई बात आई, हाँ। वो तोहार मेहरारू है, हाँ, ना? हाँ, हाँ। अब दोनों जने पता चल गई बात आई, हाँ। हम तो कैसे नहीं। अब दोनों एक हो ही ना, पक्का है। हमका तो चुप रह तराजू, कुछ होए ना, अभी हम बाटी ने, हाँ। एक काम करा। फांसी ना होए पाए बाबू का। अरे यार, पहले बतिये सुनता तू हमार। जेल हम 2-4 साल काट ले, लेकिन हाँ, तो हे चुमार बतिये सुन पहले हमार ससुर। जेल, जेल करत बाटा। अब धन दोनों मिल के, हाँ। रास्ता से फिनिश करिए। अरे बाबू, दुई मेहरारू हैं, दोनों फिनिश कर दिया बा। तब कहाँ हम रड़ुआ रहा भाई? अरे पागल सारे। हाँ? अबे तोहार उमर समय बा बियाह करेला, ठीक है? हियाँ अरिये बगल लोग जानत बाटेन तोहार बियाह हो बाटे। हाँ। देशवा विदेशवा वाले ना जानत बाटेन। ओहो। अब की बार तोहार बियाह हम, हाँ। सऊदिया से कराउब। सऊदिया से? और कौन? ठीक बा। इधर दोनों मिले के ना? हाँ। मार डावा तू। मार डाई? हाँ। सही बताया? मार डावा, तोहार हम बियाह कराउब सऊदिया से। हाँ। 15 लाख बा ना, हाँ। घर सर बढ़िया बनवाओ, दुई तल्ला ला देबो भाई। हाँ। जब दुई तल्ला ला दिया ना, सऊदिया वाले से घर बड़ा बन जाए आपन। हाँ। तब देखी कहीं, हाँ, घर मस्त है, तुरंत बियाह खातिर हामी भर लेही, हुआँ पैसे जनता, यहाँ 15 दूना 30। हाँ। 30-30 लाख रुपये कुछ होत, फॉर्च्यूनर आ जाए तब। हाँ। दहेज देबे करी तगड़ा। ठीक है बाबू, तब इन्हन दोनों मिल के हटाई दियो जाए। हटा बेटा, एक काम करा। हाँ। एका खाली तुहिन कराई पड़े बस। हमहिन करब। अब ओका कैसे कराई का है, ओका तू जाना अब। टेंशन जिन ला। ठीक है? ये धन का हम मिलाए के ठीक है, जा। फिनिश। अब तू अपने काम पर लग जा। वहाँ तक दवाई ले जाई, बताई पहले, हाँ? ठीक, ठीक, जा। हाँ। दोनों ही बहकाओ खूब। ये दीदी। हाँ? हियाँ का करता हूँ तू? अरे घमौनी लेत रहे, जड़ात रहन। घमौनी लेता हुआ? हाँ। तू हियाँ घमौनी लेता हुआ, हुआँ बुढ़वा और ओ दुनू जने भाटा के दवाई पियाए के हमका तोका जान से मारे के प्लानिंग करतन और फिर दूसर बियाह करही। दूसर बियाह करही हमें तुम्हें मार के? हाँ। ओ सही यहाँ कुल खोई ही बुढ़वा बा। हाँ, ई बुढ़वा नदीगाड़ा बहुत हरामी है, ये। ये बुढ़वा एकदम नाकिस आए बस, और कुछ नहीं। दीदी। हाँ? तोका ढेर दिन होई बाटे हियाँ आए, तू दुकान उकान जानत होबू। हाँ। एक काम करा, तू चली जा बाजार, बाजार से ले आवा भाटा क दवाई और हम दूधे में मिलाई के बुढ़वा के दे देई, बुढ़वा मर जाई। ओकरे बाद हम तू बहिन बहिन बन के उनके लायक खूब बढ़िया से रहे होए, आराम से घरे में राज करे होए। हम भाटा क दवाई रखे बाटी। आय? रखे बाटी, अपनो बिधु मरे बिधु लइके आए रहे। सही सही? हाँ, अगर तोहार साथ ना मिला होते ना, तब तक हम कहिए मर गई होई। दीदी हो, तू चला वही दवाई दे हमका जवन रखे हुए, वही हम दूधे में मिलाए के बुढ़वा के दे दे, बुढ़वा जड़ से खतम हो जाए। चला। चल आवा। बाबू, ला दूध पी ले। अच्छा, अच्छा, दूध हमका बहुत पसंद है। हाँ, हाँ, पी ले। दीदी। हाँ? जान निकर नाहीं पावत बाटई। कहत ही, अरे चल तू मदद कइ दे। चला, चला, चला। बस, भले बुढ़ऊ नदीगाड़ू, तू बहुत दोखी रहा है, भले मर गया। के मर गिरे? अरे मोरे बाबू, तू काहे के छोड़ के गया मोरे बाबू? बाबू? करे का बरे, कैसे भा बाबू का? बाबू के दूध पिया है, बाबू मर गए। अरे राम, ऐसे कैसे हो गया? अरे मोरे बाबू, ए बाबू, काहे के हमका तू छोड़ी के, अरे मोरे बाबू, बाबू, हम तोरे खातिर काव काव नाय करे, तोहार कपड़ा धोवत रहे, तोका नहाए बिनु पानी भरत रहे, यहाँ तक तोहार चड्ढियो धोवत रहे, काहे के छोड़